अरे फुफ्फा, तोरे यहाँ सुल्तानपुर के मनई सार बहुत बेकार लौंडा। हमार मार पीट के हमार मोबाइलिया छीन ले, हमार बैगिया छीन ले सारे। सही फुफ्फा, बताओ तो भोलुआ, अब चीन गया ना? अच्छा चल चल, बैठ बैठ बैठ, जल्दी घरे चली। बहुत बीमारी है तो का सारे। काहे हियाँ रुक गए रे? यार फुफ्फा, एक बात के गुस्सा बा ना। बता बता, जल्दी बता, जल्दी बताओ, का बतावा चाहत ही? यार तू इतनी टट्टी करत है ना, अगर पूरे विश्व में कौनो टट्टी करे वाली प्रतियोगिता होइ जाए ना, कसम भगवान बताओ दे तो आप प्रथम स्थान आए। सारे नहीं के खैंचे भाई अपना हगि हैं, 2 दिन तक का बैठे बैठे बतावत हैं हमका। चला सारे सीधे घरे। अब का करे के हियाँ बैठ गए रे? अरे यार, का करे इतना चिल्लाता फुफ्फा, लाओ तो तमाकू बनाई। हाँ, तमाकू बनावा खातिर हियाँ बैठ गए हैं ससुर। ले बनावा, ले। कहत रहन यार फुफ्फा, जानता है? हाँ, बतावा। तोहरे यार सुल्तानपुर में इतना रंगबाजी है, बताओ, लौंडे हमका मार मार के बांदर बना दे। अरे वो तो है ही है, सुल्तानपुर जिला, तो हियाँ बड़े बड़े के ऐंठन ढीला होइ जात है। और सुना, हियाँ सब कुछ करया, लेकिन लौंडियाबाजी कभो न करया, नहीं बहुत रेलाई होए, जानता है? आज ब्लू है पानी, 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 और तुम भी सानी, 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 आ जाओ। अरे फुफ्फा, बहुत तगड़ी लौंडिया जात है, रुक जावा तही। अबे आ ससुर पड़ गए लौंडिया के पीछे। ओके भाई, भाग सारे। आय हाय, जियरा के एकदम छील के चली गए। लेकिन एक बात हम जान गए, सुल्तानपुर में मालिक कमी ना है ना, एक से एक कटीली लौंडिया हियन परी हैं। अगर फुफ्फा जानता है, अगर ये हमका मिल जाए, भगवान कसम खा कहते एक 10 चुम्मा लेब, और तू कितना लेबा? हम 40 चुम्मा लेब। सही। अरे भाई रे, अरे भाई, अरे भैया, अरे मेरी जबान पे। अरे राजा जी, एगो फोन कोई दो। बनवरिया, जा एक लोटा पानी लाओ। सरऊ जैसे तपस्या करत यहाँ 1 घंटा से। जा लइया, जा, जा दौड़ के लइया, सारे उठाओ। हाँ मालिक, जात ही तुरंत, जात ही। लाओ, हियाँ लाओ। कौन हमका हियाँ लइके आइस भोन? अरे भैया, भगवान कसम बतावत ही, हमार कौनो गलती ना न सही। हम इतना सीधा साधा लड़का ही ना, अबे हमका जनते नहीं यार, सही बतावत ही यार। हम कुछ ना करिन यार, हम तो कहित सुल्तानपुर जिंदाबाद, सुल्तानपुर जिंदाबाद, सुल्तानपुर जिंदाबाद। का रे, ते केके लड़िका है? ससुर तुमका हम दुई दांव सुल्तानपुर में देख चुका ही। जानता मालिक, ई ढेरवन परसेवा है, एका बिने रेले ही सुधरे ना सा। कहते हैं मालिक तो इनका हम ही रेल दी। अरे यार भैया, रहा दे यार, हमका यार इतना जने यार रेल देबा, हम मर जाब यार। चुप, चुप। सारे भेड़ास मुँह लेके तबहिने चिल्लात यहाँ। अच्छा बताओ, कहाँ से हुआ, कहाँ से हुआ, बताओ। वेस्ट इंडीज से। West Indies. West Indies. West Indies. का समझे अबे सुल्तानपुर के लौंडन का? सारे नहीं के, चाहे तू वेस्ट इंडीज के हुआ, चाहे श्रीलंका के हुआ, चाहे पाकिस्तान के हुआ, हियाँ अउबा ना, जवनिया तोहार झाड़ दीहैं। बनवारी, एका तसला दे, चल के सार गोबर भरे। दे तसला दे एका। जात ही मालिक, बस जात ही। ले तसला। चल, चल गोबर भर, चल। हवे सुल्तानपुर जिला, रानी हो गाड़ दी किला। हवे सुल्तानपुर जिला, रानी हो गाड़ दी। अगर सारे हमरे एरिया में होते ना, तो एक बार तुमका साया ब्लाउज पहिनवा के नचाइत खूब। हे मालिक, हे मालिक, या तू का गरियावत बाटे? अरे नाही। गरियावत है सार, जा मार के आ सारे का, जा, जा। अरे नहीं, अरे हमारी जबान फिसल गई। तोही हाथे हमर खून। भाग गवा सार। भाग तो गा है, लेकिन अब सुल्तानपुर लौंडन का जान गा, दोबारा देखाने पड़ी सुल्तानपुर। का भा बे? भाग गवा सार। अरे सारे भाग के जइहैं कहाँ? दिल्ली बम्बई ना जइहैं, यही धमौर थनवा होए। चला दुनो जने व्यवस्था करा, शाम के ऑर्केस्ट्रा करावे का है। बतावा ससुरे, हमका खटिया में बांधे रहे, हमार पूरी इज्जत लूट लेहे और हमसे गोबर पथवाए। ई बात पूरी दिल्ली तक जाए, सारन का वकील बुला के लावत ही, सबका ठोकवाओ। हमके ना बुझा रानी है। हमका हियाँ का करे बरे बुलाया हो? अरे अगर वकील साहब तू कहबा हमका 10 लाख दे देना, तुका 10 लाख देब। अगर तू कहबा हमका 20 लाख दे देना, तुमका हम 20 लाख देब। लेकिन बस हमार काम इतना है ना कि एक ठोर सुल्तानपुर के सार रंगबाज है, वही के ऊपर केस करवावे का है। अच्छा। चल देखी तो सारे का कौन आटे। रोकी कवन होई राजा हम मान के कह दिहा। कैसे हैं आप लोग? वकील साहब, जोन ये बैठा बा सार, यही आटे। यही है? हाँ। चला देख ले सारे का, चला तो। वकील लइके आवा ही, ठीक है ना वकील? का हो केस? अरे कुछु ना साहब, ई अच्छा ना लागत रहन है, अब हम सोचेन चली पूरा भर दी। हवे सुल्तानपुर जिला, रानी हो गढ़ किला, हवे सुल्तानपुर। हेलो भाई लोग, तो वीडियो कैसी लगी यार? अगर वीडियो अच्छी लगी हो तो प्लीज़ यार एक लाइक कर देना, बिना लाइक करे वीडियो चले जाते हो, और एक प्यारा सा कमेंट कर देना। और हाँ, अपना कॉमेडी चैनल सागर अकेला कॉमेडी सब्सक्राइब कर देना। और अगर सुल्तानपुर से हो तो प्लीज़ यार एक शेयर ज़रूर कर देना। मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, लव you.